बहू, खाना लाओ। आई मम्मी। आओ। मम्मी, दोहती भुजिया बनाए है, आराम से नाश्ता कइ ले, कुछ मांगे क होई तुरंत आवाज दिहू। ए, ई कथा लाए खाना बा? ई देखही में ना अच्छा लागत, ई खवाए? जात हा, ई बनाए है उहे भुजिया। का जानी का इनकर महतारी सिखाए बा। माई बहिन कुछ सिखाए हैं दौनाए। यही हमरी जान लट्ठा लट्ठा बजाए हैं चारा ओरी। ले, हमरे बिट्टी के फोन आइ गे। हाँ, हेलो। ले, का भा? खाना वाना नाई बनवई आवत उनके? अरे, कुछ सिखाए पढ़ाए दे, लड़किया है ना, शादी बियाह कइ देहे त का पुरनिया होइ गई? कुछ बतावा, कुछ सिखावा, जवन नाई आवे ओके समझावा। तू डायरेक्ट ओरहन देत हऊ, काव सिखाए हऊ, काव पढ़ाए हऊ, ई कवन बात है?